हले ले जा जल्दी समवा घर में धयाओ, चोराए लाइन ललकी के यहाँ से। का हो बड़के जिज्जी, का हो बड़के जिज्जी, जौन तू धीरे धीरे गई हमरे घर में से अमवा लाग लाई दे दिहू अपने पतोहिया का, हम नाई देखेन है जैसे। अरे कुल कर्म ना करो, मरी जाबू तो किया परी किया। अरे नाई ललका बहिनी, उ गिरा रहा, हम बीन लिहन है ललका बहिनी, कसम से। बड़की जिज्जी, हम अपने घर में रखे ना, अपने आँखी देखे ना, तू घर में से हमरे लेके आई हो, जैसे तोहर बूढ़ा रही वैसे तुहू चोर चदनी हुई जाती हो। ई का बोलत हो काकी, चार ठू आम खाती? नहीं चार ठू आम बाय, हमें देखाओ, वहाँ तसला भर के आम उठा लाए, कहती चार ठू आम बाय। अरे ललका बहिनी, तोहरे घर में ढेर कुल धरा रहा, वही नाते थोड़ा सा लायन, बुरा ना मानो। हमार घरो तो तोहरे घर से बड़ा बा, हमार घर उठाए लाओ तू। बूढ़ी अम्मा, अमवा महकत बा, वहू से समझ गए होई हैं। ढक दे, ढक दे कौनो चीज से, भतरा काटी देख ना पावे। ललका बहिनी बुरा ना मानी, कई दाई मुँह खोल के तुमसे मांगे, लेकिन कबो देहू नाई, एक नाते चोराए लायन। हाँ तो चोराए ला रही तो चट्टिन कही तो चिढ़ाओ ना, चट्टिन कहब एक दाई ना चाहे हजार दाई कहब। अरे आग लागे जाए तोहरे आमे के, यहो नाई कबो सोचो कि चार ठो दे दी दलिया में ना आवे के। नहीं का करे हम दियाई? नहीं ललका काकी बुरा ना मानी, खाली तू लियावे जाना ले बस। काव दिहे ही रे तोर बूढ़ा, भतरा काटे चश्मा हियो कहूँ का, काव दिहे ही ये? अमरूद फरा रहा बड़ा बड़ा, आपन आपन ढेढ़ा भरियो, और जौन नाई खाए पाई किया मकौड़ा खाइन सरी गए, इन नाई कही एक ठो हाथ पे धई देई। नजर आए तो दिहु, रह तो नाई गया को पेड़े पे, कुल किया परी गई किया।